पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। अच्छा, यूँ आप गौर किहे भइयो कि आम आदमी के यहाँ आम आदमी काहे कहा जात है? सेब आदमी कह दीन जाए, आम आदमी सेब होइ जाए, अनार होइ जाए, लेकिन आम आदमी आमे आदमी रहत है। ये का मतलब है? तो इका मतलब यो है भैया कि आम आदमी जैसे आम समझो, आम फलन के राजा है, तो एका राजा तो बनावा गा है, लेकिन जब वो छ्वाट होत है तो एका भैया डीला मार के, डंडी मार के गिरा लीन जात है और फिर ओकी चटनी बनाई जात है, चटनी। और जब वो कुछ बड़ा हो जात है, जवान होत है, तो वो एका तूरा जात है, बढ़िया प्रेम से तूरा जात है और फिर एका काट के हमका अचार धर दीन जात है, अचार धर दीन जात है। फिर वो तो और बड़ा होत है, वृद्ध हो लागत है, पाक जात है, तो भैया ओका चूस लीन जात है। तो भैया, यो आम जो है, आम जनता के हाल भी वह है। छोटे पर ओका चटनी कइ दीन जात है, जवान होत तो ओका अचार लगा दीन जात है, और बड़े होए पर भैया ओका चूस लीन जात है और फिर फेंक दीन जात है कि वह गुठली जौन फेंक दीन जात है, ताकि फिर वो आम पैदा कर सके, बिरवा बनी, आम लगी है, फिर वह दशा की हुई। यह हमारे भैया आम आदमी जौन है, आम होत है और कोई चीज़ नहीं हो सकता है। तो आम आदमी जौन है, जनता है समझो, और जनता राजा है, लेकिन उनका फिर कोई काम विशेष नहीं है, क्योंकि खाली चटनी बनाना है।